तीन गोली में तोका आज हम रेल देब। नंबर 1, नंबर 2, नंबर सरदार। देखिए, बोल ना, पहले तीन की ताकत उल्ट जाएगा। का बोले? पहुँच जग्गा? हाँ सरदार। ई का बा यार? मेहरारू ब्लाउज आई तो सरदार। ले, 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 ले। ले, ले। सरदार, हमार बियाह ना भा, ले का आपा ले ले। हम का करब एका? आधा कारण ले खातिर। तो आधा करे तेरे ब्लाउज लेबे हम? और का? कहो जग्गा। हाँ सरदार। बतावा। हाँ सरदार, बतावा। कोनो छोट मोट चोरी से पेट ना भरता है। हाँ। ऊपर से इनकम टैक्स वाले परेशान कर दे हैं यहाँ। हाँ। तो का कीन जाए यार, लगता है भूखे मरे के पड़े का? नहीं सरदार, तोका भूखे ना मरे देबे हम। हाँ। ऐसे ना करा। हाँ। बड़वा डकैती चला, कहूँ जो तो उकरा जाए, डाला जाए। हाँ। तो ओका तो सोचे यार, बड़वा डकैती का हमारे का है? खबी ललवा कहाँ बाटे? ओका तो भेजे रहे यार, अबे ऊपर ना भाऊ। आउते होए देखा, इंतजार करत होई दे रहू। लखत आरो कहती लखत रहा, आसपास के चिड़िया ना अपने भटके पावे। ठीक। जाना हो जग्गा? हाँ सरदार। जैसे खबरी लाल आवे, हाँ। उसे तुरंत हमका संपर्क दिया। ठीक है सरदार। हाँ। और चारों कहती जा, पहरा बढ़ा दे खूब। ठीक है सरदार। हाँ। खबर मिली है, चलते ही सरदार का खबर दी। ए, रुक। हमका सरदार से मिले का है? ए, खटकिरवा। हाँ सरदार। आवे दे, आवे दे, खबरी लाल है ना, आवे दे। सरदार, जय माँ भवानी। जय माँ भवानी। और खबरी लाल का खबर लेके आया? फतेहपुर में हाँ। तख्ता के नीचे माल आशीष किया। पक्की खबर है ना? हाँ। अगर पक्की खबर ना होए ना, तो उल्टा करके गोली दागा बेका जान ला। ठीक है। जान थमा का नाम है? हाँ। डाकू मोत्तन सिंह। और सब कुछ बर्दाश्त कर सकते हैं मुत्तन सिंह, लेकिन अपन बेइज्जती नहीं बर्दाश्त कर सकते हैं। कहो जग्गा। हाँ सरदार। खबर तो बहुत बढ़िया आ चुकी है। हाँ। ये बतावा। हाँ। गोली ओली है? सरदार, गोली ना है ना, चलते ऑनलाइन कर देता है फिर। ठीक है। हाँ। एक बोरी गोली ऑनलाइन कर दिया। ठीक है सरदार। हाँ, कम ना पड़े चाहिए। ठीक है। और रात में हाँ सरदार। मौका देख के चौका मार देगा है। सरदार, चौका मारबे, बोलेंगे के करे? ज्यादा दिमाग खराब हो ना तो नलिवा डाल देबी। वो चौका मारे के ना कहते हम। अच्छा। मौका देख के चोरी करे का है। चार दिन खाएंगे सरदार हम। नहीं, नहीं, अरे आपस में झगड़ा ना करे चाहिए यार। जब आपस में निपुर जाबे तो फिर हमरे साथ डकवा के करे जाए, हम अकेले थोड़े जाब करे। समझा ला फिर इनका सरदार। सुना, चलता ही हम तैयारी करे। हाँ, चला। हाँ, बोला माँ भवानी की जय। जग्गा। हाँ सरदार। समय हो चुकी है। हाँ, हाँ। अब चला जाए ना? हाँ। चला, चला जाए। तो खबरी लाल, आगे, आगे रास्ता दिखावा, चला। का कर रे? ज्यादा पी लिया का हो सुबेरवा? का हो? बिना पे हम चोरी न करबे। और एक आध बोतल मंगावा। बिना पे तू यार, वैसे काम गड़बड़वा देबे यार तू। तोका पिए का दारू ना? हाँ। बड़वा डकैती मिले। तो खूब बढ़िया पार्टी होए। खूब बढ़िया पार्टी होए। जय माँ जय माँ भवानी। अरे ललुआ, आशीष के घर ये है ना? हाँ। खटकिरवा? हाँ सरदार। पहले तू जा देखा, खबर लेके आवा अंदर के, जा। जाते हैं। हाँ। सरदार, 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 रास्ता साफ है, चला। एकदम रास्ता क्लियर है? क्लियर है, क्लियर एकदम। चलो। चलो, चलो। अब सरदार, सरदार। हाँ जग्गा। आराम से, आराम से। काथी खटकिरवा? हाँ। तू और खबरी ललवा, त जा बाहरे, दोनों मिली। दोनों कहती लखत रहे, हैं? ठीक है, सरदार। हम और जग्गा चोरी करके आवत ही। ठीक है, सरदार। जल्दी जा। कहो जग्गा। हाँ सरदार। तू एह में देखा। ठीक है सरदार। हम एह में देखत ही। ठीक है सरदार। हाँ, जब पाई ये बताया। ठीक है सरदार। हाँ। अब जरूर बात है यार, लागत है ये तो काम वाला मिला है। सरदार, सरदार। तू तो यार पूरी हमार मशीन डरवा जा यार, हम तो डरा गए। पाया, हाँ? हाँ, हाँ। चला, चला, चला। उठाओ, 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 सरदार। चल, चल। हेलो। आवा जग्गा। कहो जग्गा। हाँ सरदार। माल तो लइ गया यार, कुछ होए, डांस वांस होए कुछ कि ना? अरे पहले का उतरवावा। हाँ, उतारा, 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 उतारा। चलो सरदार। कौन गाना होए? बहिया में कसी के सैया मारेला गचा। बहिया में कसी के सैया मारेला गचा। हाँ सरदार। चला, अब एका बाँट लीन जाए। बिल्कुल चला। सुना? हाँ सरदार। हम सरदार हई ना? हाँ। हम आधा आधा लेबे में गए, आधा हमका चाहिए। चला ठीक है सरदार। सुना? हाँ सरदार। आधे में तोका सब मिले। ठीक है सरदार। कौनो दिक्कत नहीं ना? ठीक है सरदार। चला खोला जाए। खोला हमारा सरदार। 70 है, जुआड़ में कह दे अपने कैसे। सरदार तनी जल्दी खोलें। अरे माल बढ़िया हाथे लाग है यार। कब सरदार? बड़का सोना मिला है। ई का हो जग्गा? तो सरदार वो अट ब्लाउज है मेहरारू का। ब्लाउज का हो भाई? ले, ले ले। सरदार हमार बियाह ना भा है, तू तो कहा आधा ले लेगा, तू रख ले। सरदार अंदर में देखा, अंदर में अबे होई। अंदर में? ई का हो खटगिरवा? ले, अंदरवा ले, तू ले ले, ले। सरदार। हाँ? ई तो मेहरारू पेटीकोट आ। अरे यार, का हो गया उन्हें? देखा अंदरवा हो गया ना अभी। देखा अंदरवा। पहले के आदमी ना बहुत नीचे रखत रहे सब कुछ सामान वामान। ले हो। खबरीलाल नहीं देख चापा अब। कहाँ के खबरीलालवा? यहाँ सरदार। पेल, एक पेल, पेल, पेल। खड़ा हो, खड़ा हो। ए, तोका कहे रहे ना, डाकू मोत्तन सिंह के बेइज्जती बर्दाश्त नहीं ना, तो ओका गाड़ी में तोरे उल्टा का गोली मारब हम। खड़ा हो, हट। सरदार। जग्गा, जो वो दिन ऑनलाइन गोली मंगाए रहा। हाँ सरदार। गोली दे ओका। ले सरदार। करे? पेल दे बंदूकी ना लीवा ये तोरे भाई। का मतलब है? ये कौन गोली देता है? अरे आप लोग कहीं गोली एक ना कहीं एमक ला जाए गोली बंदूकी का। जो एक बोरी गोलियां मंगाया है, का मंगाया है? गाड़ी जो तो पकड़ी गई बाटे राजस्थान में। हम अपने गोलियां से इनका पेल अब आज। हाँ, अपने गोली से पेल दे। तीन गोली तोका आज हम ना रेल देब, सही हो जावे। नंबर 1, नंबर 2, नंबर सरदार। लेकिन बोल रहे, पहले तीन की ताकत टूट जाए। क्या हो रे? सरदार, नीचे देखे, नीचे देखा। नीचे। अरे यार, जग्गा में पैंटो कैसे गिर गए हो? तोहरा दुकान देख के बेल देबे, दिखावत है। कैसे पैंटो गिर गया हमारा यार जग्गा? देखो, सही कहली ना, तब इनका हम सही कहली। तो कर माफी का, अब से गलती ना होए। का भा? अब माफी का, आज से गलती ना होए। अब गलती ना करबे? छोड़ दे साला, आप खबरीलाल। कबो कबो ना मौका चौका मरवा देती है। चलो ठीक है, अब की बार छोड़ देते ही। अगली बार गलती तो माफ ना हो, ठीक है? हाय भैया हरे। हाय भौजी हरे। का भौजी हरे? भौजी हरे देखे थी ना। तो विक्रम का झांकत गया तू? देखत ना भैया हरे बतला दी सबसे, ये खड़ा हुआ। हाय भैया हरे। हाय भौजी हरे। हाय काकी हरे, बाय बाय। अगर आप सबका ये वीडियो पसंद हो तो वीडियो को लाइक करें, वीडियो में कमेंट करें और चैनल के ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करें। एक चीज़ और ध्यान दें, हम एक दूसरा भाग जल्दी से जल्दी लावे के कोशिश करब। जय हिंद, जय भारत। जय भारत।